नमस्कार दोस्त, आप सभी का स्वागत है उमंग कार्टून चैनल पे। आप सब लोग कैसे हो, कमेंट करके ज़रूर बताना। मेरे दोस्त, मेरे वीडियो पर सपोर्ट करो आप लोग, मेरे वीडियो मिलियन में पहुंचा दो। देख लियो, ई सब हमरे घर के पतोहे बिटिये पता नहीं कहाँ गई हैं, सब काम छोड़ के ऐसे ही चली गई हैं। कौनो पता ना है कि कहाँ घूमत टहरत हैं। घर के काम ऐसे पड़ा है सब रैया मतान, चाहे कुत्ता आवे चाहे बिल्ली आवे, कौनो परवाह ना है हमरे बिटिया घर के पतोह का। अरे हे बड़की माई हे, ए बड़की माई, अरे कहाँ ही रे बड़की माई? अरे कवन हुआ रे? आओ यही खड़ी हन यही, आओ बताओ का हुआ? ई बतावा बड़की माई, तू अपने बेटवा का कवन संस्कार दिही हो? हमरे लाही के खेतन गवा है, हगी आवा है। अब हम कैसे आपन लाही काटी? यही साइत लाही काटे लायक अतना चवान है, अब वही खेतन गवा है, हगी आवा है। बताओ हम कैसे आपन लाही काटी? इतना बुरा गंधात है, के जानी का तोहार लड़का खात है, कितना गंधात है कि अब का करी हम? अरे दुलहिन, अब हम का बताई, अपने लड़कवा कहिया ई कुल संस्कार नाई देना कि कोई के लाही खेते में हगी आयो। अब्बे आवे दियो दहिजरा नाती कहिया, अब्बे बताए थन, आवे दियो अब्बे। हम जाइत हन, अपने लड़का कहिया समझाए दियो, दोबारा जब को हमरे खेते में हग्गत मिलिहैं ना, तो डंडवे लेके मारब, एका जान लियो, फिर कहो ना कि हमसे नाई बताए रह्यो। ठीक है दुलहिन, जाओ, अपने लड़का का हम समझाए देब अच्छे तरीका से। अरे कहाँ गइस ए कलुआ? अरे कलुआ रे, कहाँ गइस? अरे का हुए माई, का करे चिल्लात हो, आय? बस कोई कही तब कहबा मुड़ पिरात है, ना बोल पइबे। एकरे बाजी गटैया फार फार चिल्लात हो माई। अरे तै दहिजरा क नाती, तै काहे के ललकी खेतवा में गइसी हगी आइसी रे? अतना बड़ा तै होई गइसी, तै ऐसे हग के घिसनी कइ लेथी रे दहिजरा क नाती। आय सोच नाई पावत हस, तै ऐसे ही करबे, अतना बड़ा होई गइसी। माई, अबहीं कहाँ बड़ा होइ गएन है, अभी छोटइ एक तो हन। अरे दहिजरा क नाती, 5 साल के तै होइ गइसी, हग के ऐसे पहिर लियत हस, चूतर नाई सोच पावत रे दहिजरवा क नाती। आय, ई दहिजरा क नाती नहीं के हग के ऐसे पहिर लियत है, चूतर नाई सोचत है, और चाहे जेकरे खेते में जात है हग आवत है दहिजरा क नाती। अरे माई, अब सी ना गरियावा, अब नाई जावे कोई खेते में हग गए, अपने खेते में हग लिया करबे। अरे तै चाहे जहाँ हग रे दहिजरा क नाती, लेकिन पानी लइके सोच लिया कर चूतर, ऐसे ही ना पहिरा कर। अब तै बड़ा होइ गइस रे दहिजरा क नाती, चूतर सोचा कर। अच्छा ठीक है माई, सोच लिया करबे। देखा थियो बहिनी, ई दहिजरा क नाती ऐसे हग के पहिर लियत है, चूतर नाई सोचत है। एका केतना समझाई बहिनी, बतावा हम का करी? आप लोग कमेंट कई के जरूर बतायो, कलुआ के लिए कमेंट कई दियो। ई हग के चूतर नाई सोचत है। अब भैया बाबू, ए कलुआ कतन और कोई होयो जे कमेंट करेउ, जे हग के चूतर ना सोचत होयो ते, और जे सोचत होयो ते वो कमेंट कियो भैया बाबू। अरे माई, हमार बुराई काहे करत हो? अभी हम छोट एकन हन, नाई सोच पाइत हन, तब का करी? ढेला से पोछ लीत हन। देखा तो भैया बाबू, एकर बतिया देखा था। ठीक है भैया बाबू, आप लोग कमेंट करके बतावा जाए आप लोग का वीडियो कैसे लाग है। मनोरंजन के लिए वीडियो बनावा गए भैया बाबू, आप लोग कोई बुरा ना माने।